सबके आँख समय समय पर खुलत है, एक ठो हमरे आँख रहा कि जवन शादी के बाद खुला है। भगवान कसम बताइत है ना झिनकू क अम्मा, शादी के पहिले थोरो थार फोन फक्कड़ महिया ई ड्रामा भई हुअत तो हम सदिये ना करित, ना, बिल्कुल ना करित, इनकार होइ जाइत, पानी पी लीत जरूर। देख लियो झिनकू के बप्पा, सोच समझ के बोलो, टेढ़ तो बोलो ना, नाहीं तो एका जान लिहो कि हमसे बुरा केहू होई नाहीं। अरे झिनकू क अम्मा, तनी लाज शरम करो, समाज में हयो तो एतना गिर के ना चलो, तनी भर डराई के रहो। एका जान लियो झिनकू के बप्पा, हम्मे समाज के तुलना नाई करे के है, हम्मे समाज का लइके नाई चले के है, हम्मे अपने आप का लइके चले के है। तो चुप्पे रहो झिनकू क अम्मा, हियाँ आम बेचे आयु है कि लड़ाई करे आयु है, युद्ध करे आयु है? यहाँ महायुद्ध शुरू है। अरे आम ले लियो आम, गाँव वाले कहाँ मरि गयो? बिकी तब लेबो नाई, और आमे के सीजन खतम होइ जाई, तब कपारे पर हाथ धई के झंखबो। अब की सीजन मा आम नाई खाए के मिला। बेचे आए हन आम, तब चदरा तान तान सोवत हो लोग। आइ जाओ भैया बहिनी लोग, पाक पाक आम है, डारी क तूरा आम है। आइ जाओ, रुपया धई धई जाओ, आम लइ लइ जाओ। लागत है सरवा कौनो कमी है का? हमहू के लागत है झिनकू के बप्पा, तोहरे खूबसूरती में कमी जरूर है, नाहीं तो ठेला का आम हुर्र होइ जात। बोलियो जहर, बोलियो। तनी भर पुरबहा बेचारा मोटरसाइकिल से दर दवाई खरती कहि दियत ही। तब तू कहत हौ, लइके उड़त हौ नानी का, फरार भयो। अरे सुन्नर नाई बाटेन तो यक्कै जनी हमरे पीछे पड़ी ही। अगर सुन्नर होइत तो दुइ चार जनी लाइन लगाए रहती, तब तू कैसे जिए देतिउ दादा? अरे एतना बढ़िया आम खरीद के लाए हन, दशहरी चौसा, कमी तो कुछु नाई देखात आमे में। हम्मे तो लागत है झिनकू के बप्पा, आमे में कमी नाई है, कमी तो तोहरे सकल में बाटे। अरे तो महारानी, हमरे सकल से का लिए दिए का है? हम बेचित है आम, ना कि आपन सकल बेचित है। एतना मनहूस सकल है तहार कि एक्को ग्राहक नाई देखाई पड़ते। केकर झिनकू क अम्मा, तहार? नाही, तहार। कहाँ रहि गयो? आओ, आम लइ लइ जाओ, झोरा धइ धइ जाओ, दोबारा फिर लइ जाओ। अरे चला आओ गाँव वाले, कहाँ मरि गयो? काहे इज्जतिया माटी मिलावे में बाझ बाट्यो? आम कैसे है भैया? आम पीला है और कैसे है? हमार मतलब है कि आम कैसे दियत हो? अरे आम पन्नी में दियब हो और केम्मा दियब? अरे हमार मतलब है कि कै रुपया किलो आम है? 50 रुपया किलो। धरे रहो आपन आम, हम्मे लियही क नाई है। ऐसे तहार बोली रहि जाई झिनकू के बप्पा, तो यही लतवे से काढ़ के जाए के पड़ी। कहो बड़के बप्पा, का भवा, आज तो चेहरवा पर 12 बजा है। अरे भैया, उ तो सदिया के बादे से बजत है। नाही बड़के बप्पा, आज तो कुछ और है। अरे अब काउ बताई कल्लू भैया, आम एक्कौ नाई बिकत है, बोहनियौ नाई भवा है। हो सास देली गारी, ससुर से मिले प्यार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। आहा छाँव करेले भाव न देले सैया जी सरकार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। अरे बड़के बप्पा, तू चुप रहो, टेंशन तनिको न लियो, अब्बे हम तहार आम बेचवाइत है। ए कल्लू भैया, चुप्पे तो हई, जब से सदिया भवा तब से तो मुँह में फेविक्विक लाग बाटे। ए गाँव वाले, आई जाओ, आम ले लियो आम, एक पर एक फ्री है, पहिले ले जाओ आम, काम किहो बाद मा। ए कल्लू भैया, काहे मुँह भर माटी खवाई दियत? ई फ्री कौने बात के? मने उधारी मा कौनो कसर नाई छूट है, उधार लइके आए हैं। आम दे दियो, आम कैसे दिहो? पैसा से दिहन और कैसे, अनाज चाउर से? 5 किलो आम दे दियो, लेकिन हम ऑनलाइन प्रेग्नेंट करबै। ए, आप लोग काहे मुँह बाई दिहो, बंद करो, नाई माछी हल जाई। नाही भाई, हम प्रेग्नेंट ना होबै। अरे, हमरे लगे कैश पैसा नाई है तो का करी? अरे, तो ऐसे बोले के चाही कि हम ऑनलाइन पेमेंट करबै। अरे, उहै, उहै। हेलो, लियो, लइ जाओ आम आपन, 5 किलो है।